तैयार होत लागत है इन्हें। का हुआ रे मोटकी, का हुआ गोहार लगाए हयू? अरे चिंकिया के बप्पा, बोल बम लइके ना चलबाओ? अरे मोटकनऊ, आज घूमे जाए के है तो बहुत हाली से नहाए धोए के तैयार होइ गयू। अब जो कोनो काम करे के हुअत तो 8 बजे से पहले सोए के ना उठतिउ। अरे भैया, तो तू जनते नाई, जितना ये मोटकाऊ घूमे में यहाँ आकर हईन, उतना टहलिया करे नाई हईन। अरे अम्मा, हम घूमे कहाँ जात हैं? हम तो बोल बम करे जाइत है, बोल बम। अब खड़ा होकर लखत का है चिंकी के बप्पा? जाओ तू अपन बोल बम लइके आओ और सब जात है, हमहू सब चला जाए हाली से। 5 घंटा तू यहीं लगाए रहबो, हो देखो सब निखर गवा लइके बोल बम आपन। अरे चला जाए बहिनी, अबे झिनकियो चमेलिया नाई देखाए परी, कहन हम से कुल से कि भिन्नहुके नहाए धोए के तैयार होइ जायो। लेकिन अबही कुल तैयार होइके निखरिन नाई। का बहिनी, हमरे घरे टहल नाई रहा? और हम 3 बजे आज उठ परेन है और सब सौ के रवे टहल आपन निपकाए डारेन। अरे बहिनी, हम हाली से गोबर बहाए दिहन और घरिया साफ कइ दिहन, चौका किहन, बर्तन किहन, बूढ़ा खातिर वही में खानो बनाए दिहन। और देखो कैसन नहाए धोए के फिटंट होइ गन, तैयार होइ गन एकदम से। अरे बहिनी, वही दू जनी पता नहीं कौन लढ़िया ढकेलथिन कि अबही तक उनका सबका काम नाई खतम भय। बहिनी, हमरे पितकोपा चढ़त है, जब हमें कहूँ जाए के रहत है ना और नहाए धोए तैयार हो जाइत है और केहू लेट लगावत है, हमें इंतजार करे के पड़त है ना, तो हमरे बहुत जोर से रिस लागत है। हमार मन कहत है कि जब तैयार हो ना तो जुरते निखर परो, ई नाई कि खड़ा होइके कुछ देर एह लंग वही लंग अगुआरो सबका। अब तू खड़ा होइके हमार लीलत काहे हो? जा तो नाई लेके आओ अपन कांवड़िया। मोटकऊ नहीं काए, मार आफत जोते है उ, नहाए नाई कि तुरंत लइके भागी हम। हाँ, हाँ, हाली से चलो ना तो अब बहुत जोर से घाम होइ जाए, और जब अपने गौवा मनवे सब चला जइहैं तो का तू अकेले चलबो? अरे भैया, जब जाहिन का है तो जाओ, चला जाओ जूड़े जूड़े। हाँ, हाँ, अम्मा, यह तो हमहू कहित है। अरे अम्मा, तुहू चली चलो, चलो भोलेनाथ के दर्शन करवाए लाई, काहे नहीं चलती है? अरे नाई भैया, जाओ तू सब दर्शन कर आओ, अब हमार गोड़ बहुत पिरात है, हम चल ना पइबे। अरे माई, तू तनिको टेंशन ना लियो, तू चले ना पइबो जब ना, तो तुहें अपने वही कांवरिया में बैठाए लेबे, और भोलेनाथ के जतना मंदिर है ना, जतना स्थान है, सब जगह के तुहें दर्शन करवाए देबे। अरे नाई भैया अंगनू, तू परेशान ना हुओ, हम बाबा जी के धाम देखे हयन। अब जाओ तू सब है घूम टहर आओ, देखियो बाबा जी के धाम। जाओ बच्चा जाओ, तू सब बोल बम्मा जाओ, अब हम घरे रहबे, घर रखइबे। ठीक है माई, जब तू ना जाबो तो जाइत हमहीं सब है और का। अरे बहिनी, हम राम दे कहित है कि हमरे बूढ़ा खान ना सबका बूढ़ा मिले। काहे सब बहिनी, हमार बूढ़ा बहुत नीक है, तो हम सोचित है कि जितना हमरे बहिन लोग हैं ना, सबका ऐसे बूढ़ा मिले हमरे बूढ़ा के खान। लियो मोटका, हमहू ले आना अपन कांवड़। अब चलो बोल बम। अरे रुक जा रे चिंकिया के बप्पा, कम से कम अपने बूढ़ा के आशीर्वाद तो ले ले, और तू ले ले अपने माई के आशीर्वाद। अरे मोटका, हमें बताओ ना, हम जानित है, तुम्हें कुछ बतावे के जरूरत नहीं है। अब बताइत ना बहिनी तो धरते ना, तो उन कहत है कि हम जानित है। अरे जरा जाए अम्मा, हथवा तो हम कांवड़ टांगे हन, कौन में तहा गोड़वा धरी। यहीं से अम्मा प्रणाम करित है और हमें सबका आशीर्वाद दो कि सुखे सुखे जाई और सुखे सुखे बढ़िया से आराम से चला आई। और माई, हमहू के आशीर्वाद दियो कि बढ़िया से हम तो ठीक ठाक जाई और ठीक ठाक चला आई और तुम्हारे खातिर हुआं से गंगा जल भर लाई। अरे हमार अंगनू बेटवा, हमार आशीर्वाद तोहरे साथे है, और मोटका पतुआ तोहरे साथे हमार आशीर्वाद है। जाओ, जाओ, अब सभे हाली से चला जाओ, जुड़े जुड़े जाओ, जुड़े जुड़े लौट के चला आयो। अरे जरा जाए बहिनी, अबे झिनकी चमेलिया नाई देखाए परिन। अरे बड़की जिज्जी, हमहू सब आइ गयन। बहुत नीक भवा बहिनी, जौन तू सभे ऊपर आए परिउ। अरे का करी बड़की जिज्जी, हमरे बूढ़ा के हाल जनते है, कुछ कह धे पौते नाई हईन, तो वह करे धर्म बाझ गए रहन। अरे बड़की जिज्जी, के सास तू सबसे पहले तैयार होई गयू। अरे बहिनी, बोलबम जाए के खुशी रही, यही के मारे अतना हाली तैयार होई गयन। हाँ बहिनी, तब्बे तो कही था कि आज बड़की जिज्जी कैसे सबसे पहले रेडी होई गईन। अच्छा चिंकी बप्पा, अब चलो, बहुत देर होत है। चलो ठीक है माई, हम सब जाइत है, अब आराम से रहो, घर दुआर देखियो, कहूँ जाए आयो ना। ठीक है अम्मा, हम सब जाइत है, और तनिका देखियो घर दुआर, और गोरुआ बछरुअन का यहाँ देखियो अम्मा, ध्यान दियो उन्हों सबका। अरे जाओ मोटका दुल्हन जाओ, हम देख लेबे उन्हों सबका। अरे भौजी, हम और लिहा चलो बोलबम। वह देखो, गुठलो बिटिया आई गईन। लिहा जाओ रे मोटका दुल्हन, लिहा जाओ, हमरे गुठलो बिटिया के यहाँ दर्शन करवा दियो भोले बाबा का। लिहा जाओ यहू का यहाँ। अरे गुठला बच्ची, पहले बताए होती तो और हम तैयारी कर ले आइत। अरे बड़की भौजी, तू चिंता ना करो, जौन तू सब पूरी पकौड़ी लिहा है ना, वही में से हम थोड़े खाए लेबे। हाँ? चलो बड़की जिज्जी, अपने गौवा का सब चला गवा। वह चटकीला जिज्जी, सुखे भैया, सब अब तो नकचाए गए हुई हैं, पहुँचे वाला हुई हैं। अतना देर के जाए के तू निखरी है और कहती हो अब सब चला गवा है। हाँ, हाँ रे मोटकी, अब चल हाली से चल। चलो भैया, चलो हम तुम्हें सबका सड़किया तक पठाए आई। कांवड़िया बोलो बोल बम, बोल बम। बम बम भोलेनाथ की। जय हो बम बम भोलेनाथ की। अरे मोटकनौ, एकाठू भजन वजन गौतिउ कि खाली भोलेनाथ के जयकारा लगावत रहबो? अरे हाँ, हाँ बड़की जिज्जी, भोलेनाथ के भजन वजन गाओ, तब्बे भोलेनाथ के यात्रा मइहाँ एकदम से आनंद आए। हाँ बड़की जिज्जी, तनका भर गौतू तो मन मनसावन हुअत और रहियो हाली से कटी जात। अरे बोल बम, बोल बम बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। लियो बड़की जिज्जी, बड़े जने शुरू कइ दीन। हाँ, बोल बम, बोल बम बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। हाँ, आज भोले बाबा मिलेंगे सत्संग में, आज भोले बाबा। हाँ, आज भोले बाबा मिलेंगे सत्संग में, आज भोले बाबा। मिलेंगे सत्संग में, मिलेंगे सत्संग में, हाँ, मिलेंगे सत्संग में, मिलेंगे सत्संग में। हाँ, आज भोले बाबा मिलेंगे सत्संग में, आज भोले बाबा। हाँ, घर का ताला खुले चाबी से, हाँ, घर का ताला खुले चाबी से, हाँ, मन का ताला खुले सत्संग में। हाँ, आज भोले बाबा मिलेंगे सत्संग में, आज भोले बाबा। हाँ, आज भोले बाबा मिलेंगे सत्संग में, आज भोले बाबा। जटा में गंगा टपके ओ डमरू वाले, हाँ, जटा में गंगा टपके ओ डमरू वाले, ओ डमरू वाले, ओ डमरू वाले, हाँ, ओ डमरू वाले, हाँ, ओ डमरू वाले। जटा में गंगा टपके ओ डमरू वाले। कानों में कुंडल की शोभा है न्यारी, हाँ, कानों में कुंडल की शोभा है न्यारी। शोभा है न्यारी, हाँ, शोभा है न्यारी। करते हो बाबा जी बैल की सवारी, हाँ, करते हो बाबा जी बैल की सवारी, हाँ, करते हो बाबा जी बैल की सवारी। नशे में भांग गटके ओ डमरू वाले, हाँ, नशे में भांग गटके ओ डमरू वाले, जटा में गंगा टपके ओ डमरू वाले। अरे बहिनी चमेली, तू एक ठो भजन गाय दियो। अरे बड़की जिज्जी, हम जानत है कि तू हम्मे जरूर कहबो। अरे चमेली जिज्जी, तो का भगवान के भजनियो गावे में कौनो शरम है? अरे बहिनी, हम का कहत हन कि भजन गावे में कौनो शरम है? कहाँ शरमाइत है हम? अरे बहिनी, ला एक ठो गाय देता है तो तू सबे मार हमें कचुआए देबो आज। रोज रोज गौरा शंकर क दिए ताना, हाँ, रोज रोज गौरा शंकर क दिए ताना, नैहर चली जाबे हे भोले बाबा, नैहर चली जाबे हे भोले बाबा। अरे बड़की जिज्जी, तू चुपचाप हो, हम भुलाए गन, तनका अगवा वाला कड़िवा पुरवाए लेती हूँ। अरे ना भोले बाबा के घर परिवरवा, ना घर परिवरवा, ना घर परिवरवा। अरे पर्वत पहाड़वा से मोर मन भागा, नैहर चली जाबे हे भोले बाबा, नैहर चली जाबे हे भोले बाबा। अरे रोज रोज गौरा शंकर का मार ताना, अरे रोज रोज गौरा शंकर का मार ताना, नैहर चली जाबे हे भोले बाबा।